हाँ भौजी, ये बनवाओ का जल्दी में? हाँ, हाँ, वो बताते हो, गड़ही निकलवाए हैं 3 लाख का ना। हाँ। और तब पैसा बचा रहा, हाँ। सोना का है का? अरे, सोने का ना, वो डायमंड लागो, देखता है यार, ना बैठा हुआ बा यार, हाँ, सोना का है ने? हाँ, सोने का था ही यार, लेकिन बिचवा में था। भौजी, कनवा में कन गेल टकाई ने? अरे भैया, सोने का है, सुई धागा है, देखत नहीं है यार, बनवाए। अरे करेजा, तू मेहरारू ना है, मेहरारू ना, लक्ष्मी हो, लक्ष्मी। बात तो सही है। जानता हो, जब से तू आई हो, जान लगता धने के वर्षा होत बा, धने के। अब जान ला, तू एलआईसी कराए रहे, तोहार एलआईसी जब पूर भा 5 लाख मिले। हाँ। 5 लाख में 3 लाख रुपये गाड़ी ले लीन, बाकी 2 लाख में वो देखा 50,000 रुपये ज्यादा आए हैं, बस आलू, आलू, पूरा आलू खरीदे, पूरा लादे है गाड़ी में, अब ये बेचब। अच्छा। जानता हो, मार एकदम पैसे के एकदम झार झार मचाए दे, टेंशन जिन ले तू, हाँ? ओकरे बाद तू चला खाना बनावा, हम आवत हई। खाना बने का बनावे बदे तो हम। खाना बनावा? हाँ, चला खाए ली ना, सबेरवा निकल जाता, तू खाए वाले तबे चलबा। ते काम करी, गाड़ी खड़ी रही है, चलाओ चली, चला उतरा, चला। चला खाए ले। हाँ, चला, चला उतरबो तब चली। यारा, तू तो बदला नहीं। ओहो, बदला नहीं, चौकहिए के देखा, चौकहिए के एकदम बदल गया। राजू बड़वार आदमी बन गया। देखत है, डाला लाई खड़ी कर हाँ यार, मोटू, हम देखत है, डाला लाई आए दे, ओकरे बाद जानता है, हाँ। आलू के बिजनेस खोल ले बा। हाँ, तब आलू के बिजनेस, पैसे ओकरे कहाँ से आवत बा, हो तब? अरे यार, इतना पैसा आए क्या? अपने इतना गरीब रहनू, इतना पैसा कहाँ आए? देखत है, बिजनेस खोल ले आलू के। बात तो सही है। नया नया कपड़ा पहन घूमत बा। हाँ यार, ओकर डिमांड अलग होई बाटे। और का, ओकर मेहरारू के देखा, चमकाए बुआ। हाँ यार, वो देखत है, लेकिन पैसा इतना कहाँ आई? एक काम करा, चला पता करा। बात तो सही है। पता करा, पैसा कहाँ से आवत बाटे। हाँ। लेकिन एक सेकंड। हो जी। का हो? चुकाई क्या गए? अरे, वो तो अपन बिजनेस जनते ही करे हैं ना, आलू बेचत। अरे, उनको कह रहे आलू दे के चला गए ना? देहन नाई? ना, ये कह रहे दुई बोरा आलू दे दी है, देबे ना के। दुई बोरा हम ये रोज सवेरे उठत हन, जल्दी में रहत हन। हाँ। हाँ, हाँ, देखत है, बिजनेस तगड़ा चलत ना। अरे हाँ, अरे बहुत सही चलत भैया, जान ला। कमाई खूब हो जात ना। हो जात हो। हाँ, लगता ही बाटे, कमाई होत बाटे। हाँ। अरे, काफी बनाई ले याद गया। अब का करी भैया, बिजनेस करे, बनवे के पड़बे करे। हाँ, गाड़ी ले लियत गया, ओरी आलू के बिजनेस चलता ही बाटे। हाँ। ओरी बात देखा, घर तैयार होत बा। हाँ, घर तो बड़ा पानी नहीं हुआ। हाँ, हाँ, ना, बिजनेस बहुत तगड़ा चलत बाटे। का भा, तू से कतौ ना गया का कमाए? कहाँ कमाई जाई? कमाई कहाँ चलत बा? अरे कतौ बिजनेस उजनेस तुम सब कर ले। कहो भौजी, ई बनवाओ का बा जल्दी में? हाँ, हाँ, वो बताते हो, गड़ही निकलवाए है 3 लाख का ना। हाँ। और तब पैसा बचा रहा, हाँ। सोना का है, का है? अरे सोने का ना, वो डायमंड लागो, देखता है यार, ना बैठा हुआ बा यार, हाँ, सोना का है ने? हाँ, सोने का था ही यार, लेकिन बिचवा में था का। भौजी, कनवा में कन गेल टकाई ने? अरे भैया, सोने का है, सुई धागा है, देखत नहीं आया, बनवाए। अच्छा, ई सब बहुत जल्दी में कुल्लू ने? अरे, अब एक आध हफ्ता भल है। हाँ, हाँ। वो बिजनेसो करे ना, वही करे। अरे भौजी। पाऊ जेब। अरे, ई पहलो सोना खोए। चांदी के पायल है। ई महंगा है ने? हाँ, है खाइए। जानता, पहले जानते रहा कैसे रहत रहे, लेकिन अब स्थिति हमारा सही होई। हाँ, देखत एकदम चिपकाए हो। तब पहले गेलटेक पहन घूमत रहे। अंगूठिए में कले है। अब ये सोने के। ये सोने का है ना बाबूजी? हाँ, सोने का है। चला ठीक बाटे, चला कम से कम तू सही आगे आ गया और सब। का करी भैया, पीछे में देखा था इतना दिन एक टाइम खात रहे, एक टाइम खाइन के नाहीं मिलत रहा, लेकिन अच्छा, यो ना बनवाओ ने? हाँ, यो कुल बनवाएन है। अरे मजे मजे बनवाए। बेच दे रहे हैं ना बिजनेस चक्कर में, हर बार, हर बार कमाई नहीं होत रही है। हाँ। तब तो जना पैसा होई के भगवान के दया से इतना दिन एक एक रुपये भरत रहे हैं। अच्छा, अच्छा। आए के पैसे, तब बिजनेसो कैले हो, देखा कान हमका एक बिजनेस कैले डाला निकलवाए ले ना, आलू बिजनेस करे हैं ना। हाँ, देखत तही तबे तो। समझ जानते हैं, गाँव गाँव जात ना आलू बेचे। हाँ, हाँ। हाँ, तब कहन लाओ तोहर जौन गहनो कुल बेचे, बनवाई दे। अच्छा, अच्छा। बनवाए ना तो दो चार ठे एक्स्ट्रा बनवाई दे। हाँ। चला, अब तब और रखे हो? हाँ, अबे सुनो, खरो रो जौन बनवाए ना। अच्छा, ओको पेटे में रखे हो? का ओका पहनी हर छन घरे दुआरे, कतौ आवे जाए, खुद बियाह शादी तब पहनी। अरे, इतनी पहरे हो बहुत बात है। हाँ। लेकिन चमकाए हो मजे के। लेकिन ये एक बात ना हमरे समझ में आवत बा। हाँ भौजाई। तो सब बड़ा दिन बाद देखाना है। अरे का करे, समय जानता ही, यहू समय ना मिलता ही। सबके जानता ही, वो मेरा लड़के बच्चे सब आवे के हैं। का मेहरारू भले बा? हाँ, भले बा, वही लड़के होई अब। अबे भा ना आए? अबे 2 महीने बाकी। अच्छा। अच्छा। ए मोटू, पियवा पड़ रहा ना। इनकर कैंसिल होई गई। कैंसिल होई गया। जानता हूँ भौजी, ये मोटाई गए हैं ना, वो लड़की ये पातर रही है, ये मोट होई गए, मोट हैं, ई नाते कैंसिल होई गई। ओहो, एकरे माने खाना ही न खाई, वैसे ही घूमी। हाँ, वैसे घूमा। जब 10 बजे उठा था, समय से उठो, 4 बजे तो जिम उम करा। हाँ, अरे योगा वोगा करें करके सही हो जाए। ए भौजी, जिम उम वाला बात नाहीं है, जानता हूँ, जो का करे कैंसिल पर दहेजे खातिर। कस दहेज बते? अब देखा का करे लड़की है, अब हम गाड़ी मांगत है दो चक्का, जानता हूँ, अपाची मांगत है, वो बिक्की देता है। तो बड़ा निक से हो रही, तारा ए भौजी, ए भौजाई, ए जान तो बहाना बनोत हैं। अब अबे मोटान है ना, जहाँ मेहररुआ आए ना, ऑटोमेटिक पतराइ जाइए। बात तो सही है। कैसे कैसे बियाह हो जाए, बस देखा। ए भौजाई कहत ही, अगर भैया आ जाए ने, तो कह दू आलू ये दे देंगे। समो कहीं कहे रहन हमसे, कहत रहन मोटू और वो लंबू कहत रहन आलू पहुँचावे के। हाँ। हम कह कहन लौट आओ तो वैसे दे देब, घरे लौटनी तोहार सब पड़त है। अरे हाँ, अगर दे देंगे ठीक ही रहे। अब जानता हूँ भौजी, आलू हमसे कहिए से मांगे, अब हमरे उहे सरपुतिये तोर तोर बनत बा। कहो भौजी, बड़के हरे में अभी ना लौट। नहीं, अब कच्चा मत रही थे, अब अच्छा। बड़का अब छत कहाँ, लेंटर कहाँ हाँ, पड़ा? वही पूरा बाबू ना, तो ये एक रूम होई बा ना? अरे होई गो बा, उ सर सामान यार वार धरब, अब अच्छा, अबे कच्चा में रह जाता ना? कच्चा में रह। चल, हाँ, अबे बन जाए, ओकर बाद वही में रहबे करत जाबा। हाँ, सरपुतिया कल दिन पहुँचाए दे, हो बदे। अरे भौजी, लाई लो, सरपुतियो लाई लो ना। अरे अकेले अकेले खाए अरे छनिया तो कुल ऐसे लदी बे। तो लदी बा, कल दिन तोड़ पहुँचाए ए दे। भौजी, हमरे लौकी बाटे के लइक होई, बताओ, लौकी ले आई दीजिए। लौकी हम ना खात भाई ज्यादा, एहन सरपुतिया बहुत ज्यादा हाँ। निक लागत है। चला ठीक बाटे। पहुँचाए दिए एक, ए भौजी, हमसे जाते ही बताइ दू ना, बताइ दू आयरन। हाँ, ठीक बा, चला मोटू आओ। लेकिन एक मोटू, सेकंड। हाँ? काम बना बा। और का? काम बना बा, जानता है? हाँ। आवा रात में प्लान बनवा, राती में आवा, इनकर मेहररुआ जौन कुल सोना वोना पहिने बाटे ने, हाँ। कल से आवा रात में निखार उठाई। हाँ। उन्हें कच्चे घर में तब ओलरबे करत हन साहब। और का, हाँ। ओकरे बाद आवा रात में कल्ले से निखार उठाई। हाँ। अरे बेच देब ना, लाखों सामान बा, लाखों के। और का राजू, और हरवा उरवा जौन बा, कुल पेटिये में बाटे। अरे पेटिये वाला छोड़, जौन गोड़वा में पहिने है ना, उहे ले लेबे, बहुत बाटे। और का? चला तब राती के आए ये काम, हाँ, प्लान, 10-12 बजे। आवा, प्लान बन जाई, आवा। ठीक। लेकिन एक सेकंड। पहले वो सोता है, सोता है। अरे, हाँ, पहलवा का होई गे? ए, ए, ओ, ए। का हो? अरे उठ ना, पहलवा देखा था, पहलवा कहाँ गिर गया? अरे पहलवा का तो धरे हो निकाल के। नहीं, ओ देखा, अब नहीं, पायल आई, कतौ गिरत नहीं है। देखा, ये तो बिस्तरा उस्तरा में होए। अरे, मर गटइये मके। आ देखा, गटइये मके पता नहीं कहाँ होई गया। अरे, गोड़वा में ना आई ने, गटइये में ना आई ने। ए रा, ए रा, देखा, गिरत नान के तो। पहिने रहू कि नहीं हो? हाँ, पहिने रहे। हम जब से खरीद के ले आया, तब से पहिने आई है। कहो बताओ, इतना महंगा महंगा सोना चाहिए तो का बिलवाई दी? अरे चुप रहा तो भगवान, हम का पहिने रहे? अबे तो बाबा ही रतिये का ना उठी रहे, पहिने रहे, एक दा उठी रहे है। अच्छा, हेरा, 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 हेरा। जानता मोटू? हाँ लंबू। अरे यार, सोना चानी ओकर बेच के ना, मजे के पैसा मिले। हम तो कहत ही नी। हाँ। अब तो निखारन ले आई सोना वोना। हम तो कहत ही कोई गाड़ी बेच दे क्या लाई? अरे आज गाड़िया कैसे लेकिन बेचबा? आवा चल जाए यार राती की, जानता है? हाँ। आज राती चला, स्टार्ट कई लगे भाग ले। और कहाँ? ने? और का बिजनेस ही तब उनकर डाउन हो जाए, चलबे नहीं करे। जहाँ डाला उनकर ले लिया ना, हाँ। उनकर बिजनेस बैठ गया, खत्म हो गया। बात तो सही है। एक काम करा, आवा वही डाला चुराई, आवा। आवा। आवा, आवा। ये मत लग रहा है। ए मोटू। हाँ? चाबिया कहाँ लगाई यार? अभी चाबी अरे यार, चाबिया तो, रुका, एकर तारवे छटकाई देत ही। छटका, छटका, छटका। अरे। चालू है। ए मोटू, स्टार्ट हो गया, स्टार्ट हो गया, स्टार्ट हो गया, स्टार्ट हो गया। हाँ, हाँ, हाँ। अरे, अरे। हाँ। अरे, हे, देखा, आवाज कहाँ तेज करते रहा? अरे, अरे, बंद कर। अरे, कैसे चालू कर दिए रे? चल। बंद हो, बंद हो। कैसे तूने चालू कर दिए रे? उतर, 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 उतर। अरे, अरे भैया, अंदाजत रहे, अंदाजत रहे। अंदाजत रहा है? अंदाजत रहा है? अंदाजत रहा है? बता, बता, बता। नहीं, नहीं, पहले बता, बता। बता, बता, बता। पहले ये बताओ तो सर, हाँ। 2 दिन पहले ना आए रहा है, हमार गहना पूछत रहा है, भौजी काऊ काऊ बनवाऊ, काऊ काऊ ना बनवाऊ है। हाँ भौजी, पूछत रहे तो। हाँ, तब तोहनी सब चुराया का? ना, अरे ना, ना, भौजी, हम ऐसे कुछ ना नहीं चुराया, नहीं चुराया, नहीं चुराया, नहीं चुराया। चार बोरा आलू ऐसे ले गए, ऐसे ना, नहीं, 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 भौजी। नहीं ले गए, नहीं ले गए हो, नहीं ले गए, नहीं ले गए। बताओ, बताओ, बकर, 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 बोल, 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 बोल। जानता है, एन्ने का कुछ ले गया ना, बार बार पूछी आवत रहन ना, "भैया कहाँ कितना पैसवा पाया, कितना पैसवा पाया, कितना पैसवा पाया?" बताओ सारे, बताओ, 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 बताओ। हम बताओ, हम बताओ। हाँ, बताओ। आलू मैं से लगिए। हाँ, तब? और तार गहना मैं से लगिए। ए, सरवा, ए, सरवा। अब कैसे गाड़िया चालू करत रहे, गाड़िया? गड़िया ले जवइया रहा हो। अरे रे। गाड़ी ना ले जवइया रे। आँखें में करकट जब आप नहीं भैया, दे। ए, नहीं, नहीं, मोटू, कान, कान, चला, गाड़ी हमको चला ले। अरे भाई, मोटू, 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 अरे। इनके सब ना, खून करा, ले चला पुलिस। ए, ना। रुका रहा। ए, अब्बा, ए, ए, अब, ए, कहाँ, कहाँ भगा जाता है, कहाँ भगा जाता है, कहाँ भगा जाता है, एक काम करा भाई, राज, अब मारा जी, पुलिस, पुलिस बुलावत है, पकड़ खुदे ले जा। ए, जोखन छोड़ दे, अब ना करे। ले चला, दुआरे बैठा रहा, इन्हन दुआरे बैठा रहा, सारन के तो।